का बताई भैया, अरे आज हम बहुत खुश ही, जान लिया, इतना खुश ही कि इतना हम कबो जिंदगी में खुश ना रहेन, जितना आज हम खुश ही। वो हम काहे खुश ही, वजह का है, आज हम बताउब भैया हरो तुम सबका काहे के हम खुशी ही इतना। का है ना भैया हरो, जौन हमार बनवारी बेटवा रहे, वो घूमत खात रहे, अब वो सुधर गए बहुत। वो अपने लड़कवन का दुइनो बहुत मुहाए लागे है, जान लिया, वो कमाए लागे, रुपयो सिरजे लागे। यही से हम बहुत खुशी है भैया हरो, का बताई आज कितना खुशी हम कहियो ना, जान लिया, अब हमार बुढ़ापा सफल है। अपने बनवारी बेटवा के सुधरब देख के ही जान लियो। आज बनवारी बेटवा हमार सुबेरा ही उठे ही जान लियो, बिटिया बनाए रही, वही लायक खाए वाली ड्यूटी गए, इतना हमार बेटवा सुधर गए, नहीं सारा दिन यही जान लियो घूमत रहते और खा लेते, ऐसे सारा दिन घूमते, कौनो कमवे ना करत रहे। लेकिन अभी आज सुधर गए कि जान पारत है जैसे अब कुछ जानबे नहीं करते हमार बनवारी बेटवा। जात ही भैया हरो, चली देखी तो खाना वाना निक्की बनाए हुए हैं, चली हमहू खाए वाली। जाई और नहीं कहूँ घाम निकसा बा, खाए वाए के अपन मेड़े डाड़ी कहूँ घासिन पाते कात मुठा छोड़ लेबे। गेदहरे अपन जइहें उठाए लइहें। अरे यार पिंटू, कहत रहे शहर में जाए, हमहू ना गए, वही तोरी नाती असा हमहू ना गए, का भा? अरे यार लड्डू, काव करी, बतिये वैसे पर गए और सोचे रहन प्लान बना रहा कल्हिया का कि काल निकल चलबे, लेकिन अब ना निकसब हो तब जाबो न करब अब कमाए वमाए। का करे के जाबो ससुरो? ऐसे बाप घूमत खात रहे, तू घूमो खा। जौन धैना लगाए बाटे, एक दिन घर दुआरा बेच के खा लेबो, जौन तहार सहूर है बाप पूत के। का सोचत हो लड्डू, बोलत ना तरक मुड़िया के बैठा हो। अरे यार, कुछो ना सोचत ही हो। ये सोचत ही कैसे अचानक तहार मन पलट गओ, तो सोचे रहे, हाँ, हमहू चलब कमाए, हमरे लगे रुपया पैसा ना है ना, हम चलब कमाए, का बात है हो? मन ऐसे कैसे तहार पलट गया? हमरे समझ में ना आवत है यार, तू का करैया हो? का बताई ऐसे लड्डू ऐसे कि हमरे निक्की बहिनी की वजह से हमार बापा कमाए जाए लागे। अब बताओ तो यह ससुर मजा उड़ाए हमरे बहिनी के। ऐसे अब कुछ बताओ हो ना, कह दिया हमार बापा हमइन वजह से जात हैं कमाए, हमका रोक दिन जात हैं, कहीं तुमका नहीं जाए बा कमाए। अब बहिन ऐसे हमरे रहते हुए तू कमाबो छोट भरे कहाँ, हम जाब कमाए, ऐसे हमार बापा जाए ना देत हैं। अरे यार पिंटू, का है ना बोलता हो? अरे यार, कल्हिया के एकदम पक्का प्लान बना रहा कि यार निकल चलबे, लेकिन बीचे में हमार बप्पा कंटक होई गए, वह रोक दीन, कहीं तू का कहूँ ना जाए बा कमाए दे। अब वहीं तोहार खाए खेले के उमर यार, तू जात हा कमाए, तू रहा जा कमाए जाए, हम कमाब, तू खाया बैठे बैठे, तू रहा जा कहूँ जाए का। भाई चला पढ़ा लिखत कमा जा, सारी जिंदगी परी बा कमावे के है, जब कमाए खोए तुम्हें। तो यही से यार पिछड़ गए, नहीं चली जरूर तो ऐसा था। अब तुहू ना आ गए हमारी वजह से, हैं? हमारे तो यार यकीने नहीं आवता, तोहार बप्पा इतना सुधर गए। सारा दिन दारू पी लेत रहे, भूत चलात रहे, कहिए से कमाब धमाब सोच ली कि हम कमाब अब। कहाँ है हो तोहार बप्पा? थैया कहूँ नजर वजर तो ना आवता, कहूँ घूमे उमे निकसा है का? अरे यार, पहले जैसा हमार बप्पा ना है ना, जैसे पहले रहे, हमार बप्पा एकदम सुधर गए। सबेरे ही उठी, हमार बप्पा गए 8 बजे टहले, संझा के अइहें कहूँ, अब दिन भर कहाँ देखाइहें तुम्हें सबका, जो घर ही ना आनत कहाँ से मिलिहें? ई का कहता हो पिंटू? तू सही कहता, तोहार बप्पा सुधर गए, पहले जैसा ना है ना, सही में? अरे यार, तो बहुत बढ़िया बा, तोहार बप्पा जब से सुधर जाए, तब बस जान लिया बहुत अच्छा काम कर दीहिन वे। नहीं तो जान लिया तोहार तोरे बहिनी निक्की के बहुत गत रही ही, जान लिया। चला, चला, भले बा तोहार बप्पा कमाए तो लागे बेचारे। हाँ यार, बप्पा हमार कमाए लागे, कोनो चीज के टेंशन ना, ना झंखे के ना ज्यादा हमें अब। अरे भैया, तू यहाँ बैठ के बतलाता, चला खाना वाना खा। 9-10 बज गए, तू तो बैठ के बतलाबे करबो, बे मैं तो ना मांजे धोबा, कपड़ा लत्ता धोए छाटे के बा, कब हम टहल करब भैया? चलो खाए वाली अपन करे, हम चली जौन करे के बा, हमें टहल वहल। अरे निक्की बहिन, दादा हरे खाइन के मन के गोहरावे के आई गए। चलो दादी दादा हमका खाए, तब तक अब हम आई तक खा लेबे, काहे इतना परेशान है बहिनी? अरे भैया, दादा हरे सबई खा लीन, तू ही बाकी आ, तू कहिया तय का जानी का हम कहें देखित घर में बाटे भैया हमार। अच्छा चला फिर, चला खाए वाली तो फिर बतलाई बैठ के। चला आई था, चला निकारा। चला हो लड्डू, आ चली और खावा जा, चला खावा लिया तो फिर जा, आज हमारे क्या खा लिया हो। अरे यार पिंटू, हम खाना वाना खाए क्या आई, हम खाना वाना ना खा, भूख ना, चला तू खावा लिया, अच्छा हम जाते हैं अपने घरे, हैं? तो फिर जा भाई, ना खावा तुम तो जाता ही खा, फिर चलते ही भाई। चला फिर निक्की बहनी, चला खावा जाए। अरे वाह पिंटू बेटवा, पिंटू बेटवा, कहाँ हो भैया? अरे भैया, बप्पा जैसे गोहरावत रहे कहूँ ना। हाँ निक्की बहनी, बप्पा तो गोहरावत है, कब आई ये तो काम पर आ रही। हम कहा था यार पिंटू, तार बप्पा सुधरिया उधरिया ना, तू कहता नहीं, मार बप्पा सुधर गए, कहाँ कमाए काम पर, और काम पर गए तो का करे लौट के उठे, और सुधरिया उधरिया ना, जैसे रहे वैसे रही है। तू चाहे जौन सोचे, हमार बप्पा सुधर गए। अरे वाह निक्की बिटिया, निक्की बिटिया। लाओ बोली तो, का है बप्पा, कब से गोहरावत हैं हमका। का बा बप्पा? आही, आही, आवा। जा बिटिया, घरही न बाटू, तबो नाही बोलत या, दू तीन आखर ले गोहराएन, तब वहीं जाके बोली। का बा बप्पा, गोहरावत, तू तो काम पर गए रहो, कब आइ गयो? अरे पिंटू बेटा, तू तो यह सोचत होबो कि हमार बप्पा काम पर ना गए, झूठे कहत रही, घूमे उमे गए, घूम उम के फिर आइ गए। मुला हम बेटा काम पर से आवत ही, हम कामेन पे गए रहे, झूठ ना बोली थी, हम जौन कही थी तौन करी थी। बोली तो निक्की बिटिया के ना बेटा कपड़ा लावे खरीद के, 2-3 दिन के पैसा एडवांस ले लेन, हम कहेन दइ दिया, हम काम करके पटाइ दिया, मरे गधा कपड़ा ना भैया, अब खरीदे के बाद फिर ऐसे पैसा लेन चला गएन कपड़ा लावे, तोरी तान निक्की बिटिया के तान गएन हम खरीद के लेके आएन, अब धइ देन, अब लावा चला खाना वाना खा ली तो जाई, फिर 3 बज गए हैं ड्यूटी पे। अरे बप्पा, का करत है, जल्दी कपड़ा उपड़ा खरीदे लगे, जौन रहा हम भैया पहिनित, कोनो जरूरी रहा, पहले कमाते उमाते, फिर बाद में खरीदा जात जब पैसा कौड़ी हुआ तो। अरे नाही निक्की बिटिया, तई ठंडी हुअत या, तई लगे एको सेट कपड़ा बा, स्वेटर जाकेट दू जने के लगे, जो रोकत या हमरे तई कपड़ा न लावा हुअत या। ला दे, पहिना अपन दू जने बहिनी भाई, कौन दिक्कत या? पैसा के बात यह है, एडवांस लेहे, कमा के पटाई दिया, कौन हुआ बड़ी बात यह है? ये रस बढ़ के कुछो नहीं ना। जाना पिंटू के बप्पा सुधर गा लागत है, कमाए धमाए लागे से पिंटू के और निक्की के परेशानी दूर ही है। अब का करे, पिंटू कमाएंगे ही कहूँ। जान पिंटू झूठे कहता, लेकिन एकर बप्पा फुरे गए कामे पे। ए बप्पा, तू कपड़वा ना कह ले, अगले महीना से हमार इम्तिहान उम्तिहान होए अब स्कूलवा में। अब कापी वापी लेके रहा, किताब उताब नाही हमरे लगे, और तू कपड़ा लाया सब पैसा वही में खर्चा कर दे हो। अरे पिंटू बेटवा, तोहार इम्तिहानवा अगले महीना में होए ना, और रुपया के बात यार, हम ओका कमा के 2-3 दिन में पटाई दियब, ओके बाद फिर लाव दियब अपन, फिर जाओ खरीदो जौन तुमका खरीदे के। काहे इतना परेशान हो बेटवा? ठीक है बप्पा, फिर 10 रोज बाद हमें 1000 रुपया चाहिए और कुछ नहीं जानित हम बस। ठीक है बेटवा, फिर तू 1000 रुपया ले ले 10 दिन बाद बस, और का लेबा? ए बप्पा, जब पिंटू के दियबा 1000 रुपया तो हमहू लेबे, हाँ, का वनई के दिया रुपया वही लिए जाना थे, हमहू लेबे, हाँ, हाँ। अरे निक्की बिटिया, तू तो हमार लाडली बिटिया हो, तोका तो हम ढियर ले दियब, काहे तू घबरानी है? अब पिंटू के बात यार, पिंटू पढ़ाई के तान मांगत है, और तुमका तो हम सब लाके दियब, जितना कमाब तुहिन का लाके दियब, तोरे हाथी पे। अच्छा बिटिया, चला हमें खाना वाना दिया, खा ली जाई, नहीं हम दियर हो जाब, कमवा पर से निकाल दे हमें। हाँ बप्पा, चला हम तो खाना दे, चला खाई जा अपने कामे तू।